अरे झिनकुआ कम्मा, तनी तसलवा में कम गेहुआ भर दादा, उठा नाई पावत ही लोडवा, कमरिया तुरवा देबा का? अरे झिनकू के बापा, जब तो कहत रहन दादा बोआ बोआ, वहाँ ट्रैक्टर जोते शुरू कर दिए, तनका सा बहिन दुई जनी वहाँ बेवड़ाऊ दारू पी पी बोवत हन गेहूं, न जनी कवन मेर बोआ नाई होत हन। आ तू अबहिन अपन पहटा नाई पूर पाए है। हमें लागत है ना, खेतवा वैसे जोत दी बिना गेहुआ बोवे ड्राइवरवा। अरे बड़की जीजी, काल तू बम्पर झगड़ा ना करे होते बूढ़ा से, बनवारी भैया से, तब आज शायद गेहूं नाई बोए जात दादा। जीजी नीक करत हू, नीक करत हू, इनके सब ठौरी से बोला तब नाई बतिया सुनतिन मानतिन बूढ़ा। हाँ, और जब थोड़ा चिल्लाए के गुस्सा में बोले ना हमारे जीजी, तब सब ठौरी बोला। हाँ, वैसे सब हमरे जीजी का हल्के में दिया था, हल्के में। आ देख नहिया अपने बड़की जीजी के चढ़ावत है यहाँ, तब बौरात नाई गए है, तहूँ अपने बड़की जीजी संघरिया संघरिया। हाँ, अरे कुल भैया हमार मेहररुआ मिलके हमें तबाह कर रहे हैं दादा। अरे नाई बड़कनू, बड़की जीजी जवन कहा थी, जवन बोला थी ना, एकदम एक्यूरेट बोला थी, एक्यूरेट। हाँ, काल ना बवाल भा होत ना, तो ना बिया आवत, ना खाद आवत, ना कुछ होत है, जाने बड़कनू। अरे ललकी देख नहिया, अरे दादा तुरंत हमारे खदिया बवाओ, हाँ, खदिया बवा ना तब ना खदिया बोठी, ना गेहुआ बोठी, ट्रैक्टरवा चला आई, हाँ। अब कहन है कि रुक जा भैया, गेहुआ बो ले, तब ट्रैक्टरवा चालू करे, कहीं नाही, नाही भौजी, यार बोवे दे यार, चालू करत यार, धीरे धीरे से हलबलाल थोड़े न चलाक बाटे ट्रैक्टरवा, मिलावे खाए खूब नीक के गेहुआ मटिया में। कहन ठीक है दादा, जैसे सही लागे वैसे, हाँ, अब का कही। हे जीजी, ऐसे जमत नाई है दादा, हियाँ तरह मेहनत कइके जांगर, हाँ, ये खदिया केतना गढ़ू बा जीजी, कैसे खान कमरिया पे लोड उठा के खाद बोवत है जीजी, आ तू चुपचाप मार के खाद भरत हो खाली। अरे जीजी, कौनो नौटंकी नाच गीत गावा हमारे जीजी, तबे मन लागी दादा, इससे मन तो ना लागी हमार। हाँ, कैसे दर्द होत बाटे, गाय देबू ना, कुल दर्दिया उर्दिया दूर हो जाए हमारे जीजी, पता ही नहीं चले कि हम सब खाद बोवत रहन। हमारे जीजी सही कहत है, देख नहिया जीजी हो, शुरू करा दादा, बड़ा मन कहत है सुने तोहरे मुँह से। अरे दादा, ऐसन बात है, ऐसन बात है तो जरूर गायब, तने हमार गेहूं फटाफट बवाई दे, बिहान कुरमुन्ने करब, ठीक है? मेड़ी ओड़ी बनाए, संझा के दर भरी पूड़ी बनी, खीर बनी, सब्जी बनी, खमनी के खा जाई पूरा परिवार मिलके। जीजी हो, खाली इतने ना आई होई, डीजइयो लागी। और ठंडी होत है ना हमारे जीजी, तो ठंडी में थोड़ा डांस वांस कर दिया ना, तो गर्मी हो जाए हमारे जीजी हो, तो डीजइया ज्यादा जरूरी है। ठीक है दादा, कह दिया तोहरे बड़कनू से ले अइहें डीजइया, दी बुफर, होई खूब धूम मचा जाए संझा के। अलग रहबे हो, अलग रहबे हो, पिया बाटा बखरिया, अलग रहबे हो, राजा बाटा ई खेतवा, अलग रहबे हो, राजा बाटा ई खेतवा, अलग रहबे हो। हमरे ससुर जी के तीने महलिया, तीने महलिया हो, तीने महलिया, जवन लागल खिड़की हमार सजना, पिया बाटा महलिया, अलग रहबै ना, पिया बाटा महलिया, अलग रहबै ना। हमरे ससुर जी के तीने ही बेटा, तीने ही बेटा हो, तीनों ही बेटा, जवन करे नौकरिया हमार बैना, जवन करे नौकरिया हमार बैना, पिया बाटा महलिया अलग कई देना, पिया बाटा ई खेतवा अलग होई जाना। अरे जीजी, ऐसन काम ना करा हमार जीजी, परिवार में मिल बांट के रह चाहे जीजी। हाँ, ये कुल गलत है, ठीक है जीजी। मने ये हमरा तीन देवरान जेठान है, एक ठी तो दादा छोटकी के पते नाई लागत, बहुत घमंडी है, तो सहले दिल्ली बम्बई छोड़ के आही के मन नाई कहा जेठानी में रहे का। तो जीजी हो, तीन जनी है, तीन जनी मिलजुल के रहा दे जीजी हो, ठीक है। ज्यादा और कुल ना जात जना हमारे जीजी हो, ना तिया कहीं फलाने कुल पतैया अलग अलग होई गई, अलग अलग होई गई, रह नाई पावत ही, का खा नाई पावत ही हमारे जीजी हो। अ जीजी जनबा करा तू मन मजूरी करे जाए, खाइए ना ये खाली धान गेहूं काटा बोआ, घरे खाना बनाओ, भैंस गोरू देखा, हमारे जीजी तीन मनई इतना बहुत है हमारे जीजी हो। तो जीजी सपने में ना लाओ ख्याल हमारे जीजी, सपने में ना ख्याल लाओ कुल। अरे जा घुघटारो, खाली ये खात के तोहर घुघटवे रहत है, घुघटो तोरा लागत बा कुल अकिलियो किए घुस गए बाटे, का तो पाए गए बाटे, मने मोई नहीं तो कहू है गाना गाओ जीजी, गाना गाओ, हाँ, गाना गावत ही तनका बकवास आवत बाटे। राम जाने जहे हमरे पितकोड़ चढ़ावत ही देख नहीं जा, हाँ। यहाँ के फटाफट खाद बोई, खाद। बो रे ललकी, देखना हिया फटाफट खादिया, झिनकू के बप्पा हो, तू फटाफट बो दादा गेहुआ, फटाफट बो। हाँ, मनई एक तो सब बचा बाटे, फटाक से बो, खतम करो।